ये अम्मा, ई बुढ़ापी बेरा तू का करे बैठी यहाँ, बतावा? एक टप लइके कपड़ा छाँटे बैठी यहाँ। काहे? का तोहार माई कपड़वा छाँटत हिया त मर जइहें का? बाहर का काम तू देखत ह, घर का काम हम देखत हई। थोड़ा मोड़ा काम यही कर दे त घिस ना जइहें कि घिस पिट जइहें। जानती है सरिता, हमरी महतारी क अब काम करे वाली उमर नाई ना, जौन तोसे काम करावती है, बुढ़ापी बियारा। हमरी अम्मा का काम की ताईं जिन बोला करा, ठीक बाटे? अच्छा, त माई के परवाह ज्यादा बाटे, हमार त कौनो परवाह नाई ना तुहे। सारा दिन कमवा करी ता घर में, तुहे देखात कुछ परबे नाई करते कि कुछ देखाई परत हुए। हम का करी ता का नाई। ज्यादा काम घर का सारा अकेला हम ही करी थी। माई कपड़ा छाँटे बैठ के बाटी, इनके बड़ी दया आवती है। हम चाहे सारा दिन यहाँ जुटी रही, इनके दया ना आए। ए लखा सरिता, तू 2 साल का बच्ची ना हू, जौन तू का रोज हम समझाई। तोरे तो मोहे लगबे बेकार बाय। तोरे मोहे फालतू है हम लागित है। ऑफिस की ता देर होती है, हम जाते अपने ऑफिस ड्यूटी करे। ठीक बाटे? ए बूढ़ा, कान खोल के सुन लिया, कपड़ा धोए के डार दिया तारे पर, ओके बाद पूरा दुआर बहार डारू। जान गऊ, हम जात हई नहाए। नहाए के लौटब त बताउब का करे के बा, तब तक इतना काम निपटाए रहू। ठीक बाटे? ठीक बा ये पतोहू, तू जितना कहती है, हम सारा काम निपटा देबे। तू नहाए जाती है, जा नहा बहिनी। माई तुसे कहा स्वामी, माई तुसे कहा हो ना, स्वामी लिहे चलता अपनी नगरिया हो ना, स्वामी लिहे चलता अपनी नगरिया हो ना। जौने दिन से हो स्वामी छोड़ी देहा सथवा हो ना, स्वामी वही दिन से पतोहिया गति करई हो ना। स्वामी वही दिन से हो पतोहिया गति करई हो ना। का करी ए बहिनी, जब से हमार मालिक छोड़ के हमका यह दुनिया से दूर होई गए, तब से हमार पतोह बहुत हमार गत करत है, बहुत गत करत है ये बहिनी। पतोह से अपने हम बहुत ज्यादा परेशान यही। ये सासू माँ, सासू माँ, अरे बोलतू काहे ना बूढ़ा? अगर तुहे ये बुढ़ियन के साथे झुंड बना के अपन दुख दर्द बांटे के ज्यादा शौक है ना, तो तोहार इच्छा हुआ चली जाए नहीं के घरे। जो दुई चार रोज बैठा के फ्री में खवइहें, तब समझ में आई जे, जानती है? अरे पतोहू, अबहीं तो हम दुआर बोहार सब बहार बटोर के आएन, ओतना कपड़ा धोएन, थोड़ी देर थक गएन, तो हम कहें कि जा तनी घूम टहल ली, थकावट दूर होई जाए। आप कहत या थक गयो, अबहीं हम नहाए के आवत आई बाथरूम से जाके, आ सब गंदा पड़ा बाय, जाके चुप्पे जा साफ करा, जान गयो। लेकिन ये पतोहू, हम तो सबेरे नहाए धोए के सब साफ सूफ कर दे रहन, अब दोबारा बाथरूम साफ करब तो हमें फिर से ना नहाए के पड़े। आय पतोहू, ए लखा बूढ़ा, या का सब हमका न बतावा कि नहाए रहू कि नाय नहाए रहू, जानती है कि नाय? खाना ना देब एको कवर खाए का, पूरा दिन भूखे रखब, तब अकिल ठिकाने लाग जे, जान गऊ। अब तो वही तरह काम बताए के हम, लेकिन अगर ना साफ भा, तो तुहू जाने रहू, जानू बूढ़ा। अरे या मोरे राम, बहिनी बिमला, ई तोहार पतोह है कि कौनो कि थानेदारी न कौनो जज वज लागत ही? आय बहिनी बिमला, तुहका एतरा लाते के तरे राखत ही। अरे बहिनी, जनतू ना, आजकल के बेटवन में कमी है, जानू। जब बेटौना कहुआवत है तब पतोहिया कहती है, नहीं तो का औकात रही उनके कहे का। बतावा, ऐसे बोले, वह पतुआ यही कि सास यही। ये बहिनी, चला ठीक बा, फिर हम जात ही। अच्छा। हाँ, जा, जा बहिनी बिमला, मुला एक बात हमार ध्यान से सुन लिहू। ऐसे अगर चुपचाप सुनत रहबू ना, तो एक दिन मूड़े पे हाथ धई के रोबू, यका जान लिहू। चला ठीक है बहिनी, कौनो बात ना। जब से हमरे मालिक खतम होइ गए, तब से एक ठोरे बेटा के साथे सारी जिंदगी गुजार देहन। कबो सपने में ना सोचे रहन कि पतुआ हमार ई गत करे। हम तो कहन भगवान हमें एक ठी औलाद देहे बाटे, पतुआ हाई जे ना ना नेतरुआ वाली होइ जाबे। एमे धीरे धीरे हमार समय कट जाए, लाग रहब नाती पोता के पीछे। लेकिन आज तो हमार पतुआ एक एहसास हमें दे दिहिस कि आज हम चलत ही और कई के खात ही तो तनी बोली सुनावती हैं। जौने दिन बैठक ले लिया, वही दिन तो हमें खाए बिना मार डइहैं। का बताई, का ना बताई, जिए का इच्छा तो एकदम ना कहत, ये मन कहत कहाँ चली जाई घर दुआर छोड़ के। अरे अम्मा, ये अम्मा, ई तू का करती है आए? बाथरूम साफ करती है आए के? ये जी, जानता है, हम तो सच में कहत ही, तोहार माई जौनी है ना, ये तो बड़ी चालाकी है। अनंत जे तोहार ड्यूटी से आवे के टाइम होती है, वैसे तुरंत ये काम पे लाग जाती और पूरा दिन पहुड़ के सोवत ही, खाए लइहे खटिया कर तुरिहे। तोहार महतारी जान लिया कि बहुत काबिल है। अब का कही, का न कही हम इनका। तू ही बतावा, जनता है, सारा दिन हम सारा कमवा करी थी, वैसे का हम बाथरूम न साफ कर ली? तो मतलब बस तोहार माई जौनी है ना, तू न करिहे तो कहाँ तू देखा की पउबो? तू का देखाउब जरूरी बा, न देखबो तो कहाँ जनबो कि हाँ, हमार महतारिया टहलिया करत है। जवन जवन न कह दइहे तोहार माई, तवन तवन थुअरे बाय, जानता है? यही ता तुसे कहत ही कहिए से कि इनसे अलग होइ जा, अलग होइ जा, हमार इनके ना पटरी खाए। नहीं तो ऐसे करिहे ना एक आध दिन, तो ऐसा ना हुए कि इनके चलते हमरे तोरे प्यार में दरार आई जाए, हमें तुम्हें खुदे अलग अलग होइ जाए के पड़े, ये नहीं की जाती, जानता है? तैसे हम कहत है भाई, समय रहते अपन यहू बनावे खाए, अपने सबई अलग होइ जावा जाए। नहीं तो बाद में ई ना कहे कि तुहिन में लगाए बा, हमार महतरिया बड़ी नीक ही है, एका जान ले हा। ये अम्मा, कही चाही ना कही, लेकिन हमारी मेहरारू तो स्वभाव एकदम तुका सब पता बाय कि हमार मेहरारू कौने मॉडल है। आय अम्मा, ये अम्मा, तोहरी तो यह अच्छा बाय कि हमहू तू अलग अलग होइ जाई, बहुत बढ़िया रहे। जानती है अम्मा, नहीं तुहे सब दिन हमार मेहरारू परेशान करत रहे। और तू परेशान हुआ, हम एका ना देख सकित अम्मा। ये बेटवा, हम ना सोचित है कि हमारी जाति तोरा दुई जने के अंदर मनमुटाव होइ जाए, दरार आइ जाए तोरा दुई जने के प्यार में। जानता है भैया बनवारी, वैसे तुम्हें जवन ठीक लागे, जैसे दुल्हन रहा चाहत हुए, वैसे उनका लइके रहा। जाने भैया, हमारी जाति बेटा, तू अपन जिंदगी ना खराब करा, दुनो जने। ए भैया, हम तो जय दिन भाई हमार गोड़ हाथ चलत बा, तय दिन हम आपन का खाई लेबे, हमार टेंशन छोड़ा, जाने बेटवा। ठीक है अम्मा, फिर अपन ई घर तू संभारा, बिहान हम ई घर छोड़ के अंते कमरा ले लेबे, हुआं लेके चला जाबे। ठीक है अपनी मेहरारू का। ये बेटवा, जैसे तुम्हें ठीक लागे, जहाँ दुल्हन के रहे के इच्छा हुए, हुआं लेके रहा, हमें कौनो दिक्कत परेशानी ना न भैया। ठीक है अम्मा, तुम्हें कौनो दुख तकलीफ हुए, हमें बताऊ, हम तुरंत तोरे लगे आउब। जानती है अम्मा। अरे यार नेहा, का करती है हो तू? अगर तुम्हें टाइम होते तो चली आओ तू हमरे नए वाले घर पे, और तू बैठ के किंचा मौज मस्ती करा जात, ताश वाश खेला जात मोबाइल में, जानती है? अच्छा अच्छा, आवती है, चला ठीक बा। कितनी देर में आवती है? थोड़ी देर में। चला ठीक है बहिनी, हम तोहार इंतजार करत ही हैं। ठीक है, फोन रखित है। अब जीव का आराम मिला जब से हियाँ नए वाले घर पे अपने आई गेन। नहीं तो बुढ़िया के सारा दिन यहरी से वहरी, यहरी से वहरी कुकुरियन की नाय नचावा करत रही। हेका कैलाओ, होका कैलाओ, पूरा दिन खाने से उनके परेशान होई जात रहन। लेकिन अब तो कुछ जियरा आराम में बाय, जब से ही अपने नए वाले घर पे आई गेन। नहीं तो सारा दिन है ले आओ, होई के आओ, सारा दिन कुकुरियन की नाय दौड़ावा करत रही हमार सास। ऐसे जान पड़त रहा हम नौकरानी वौकरानी वन के ठहरी रही, हरदम नौकरवन की नाय बताए रहा, एका कइ लिया, वका कइ लिया, है कइ दिया, होई कइ दिया। अपना बैठ के हुक्म डोलाए दिए बस। अरे यार नेहा आई गयो। अरे हमार बेस्ट फ्रेंड इतने वथु से बलावे फोन कइके, तबो हम नहीं आई तो बेकार है बाय। जानती है, इतने प्यार से तू बलायू हमका, तो हम कैसे कह दी कि नहीं आऊब? चला भले आ गयो बहिनी, चला कम से कम अब तो टाइम पास हुए। अकेले घर में बोर होत रहन, टाइम ना पास होत रही। हमरे हस्बैंड चला जात है ड्यूटी, हम पूरा दिन घर पे रही थी। चला कुछ देरी बैठ के ताशे वाशे हुए, गाना चला ली, मनोरंजन हुए कि नहीं? हेलो, हाँ बिटिया। हाँ अम्मा, भले बाटियो? हाँ बिटिया, भले का वही, ये गोड़वा हथवा पीरा करत त बच्ची खांसी वासी आवती है। जानती नहीं है बच्ची, बुढ़ापे पे 52 बीमारी घेरा करत है ये बिटिया। अरे तो अम्मा भैंस का जे ले जाए दवाई ववाई, किंचा ढंग से करवाई दिए, कहूँ देखाई दिए। ना तबीयत ठीक रहत है तो। ए बिटिया, जानती है, तोहार एक जनी भौजाई बाटी, जब तक तो हियाँ रही, तब तक तो वही पहुड़ के बेडे के नस्तूरत रही। अब जब से हमसे दूर होइ गई, तोहार भैया अंते लइके फ्लैट रहे लागे। कहिन माई, चाहे हियाँ रहब, चाहे हुआँ रहबे, तोरन जियरा का गतिया करिहे, ऐसे अच्छा हम चार परग लंबे रही, इनका लइके तबे ठीक बाय। ए बिटिया, हमहू कहन हमरी वजह से का करे भैया, तू अपनी मेहरारू के छोड़बा, और का करे लड़ाई झगड़ा करबा? जहाँ दू परानी खुश रहा, वहीं रहा। हमें सब ठीक बाय भैया। अबहीं तो हम काई खाई लिया तीन यही नीक बेकार, जवन हमसे बने। तोहार भैया तो हमका मोहाबे करत है बिटिया, ओनमा कौनो कमी ना। सब में कमी वही मेहरारू में बाय वनकी, वनके मारा नाई हमार वे सेवा पाती कर पावत है। जानती है बिटिया, ओकरे जान में मजाल नहीं ना कि हमसे बोल दिए, हमरे लगे फोन करके हाल चाल ले लिए जब से गए। ए अम्मा, जब ये ऐसन बात है, भौजी तोहार सेवा पाती ना करती हैं, ना तोका मानत जानती हैं, तो ये माई, हम तोरे दामाद जी का भेजित है, आ चली आवा। जानती है, हम तोहार करब अम्मा, भले भैया भौजी तोहार सेवा ना करें। का ना जानू कि बिटिया का बियाह कइ के ससुरे पठाई देहन, तब हमार बिटिया पराई होइ गई बाय। ये माई, तू तो हमें सिए पखे के तनी बड़ी कइ दू, अब आज तोरे गिरे दिन पे हम सब आई ना साथे होबे, तो क्या हुए? भैया जौन है ना, भैया आन के घर के लावा है, तो वे भले उनके पल्लू में बंध सकत है। ए अम्मा, हम केहू के पल्लू में ना बंधी यही, हम तोहार सेवा करबे। हम पठाई त है, आ तू चली आओ हमरे साथ, हमरे लगे। आ नहीं कहत हुआ हम ही आई ले चली। आय अम्मा। ये बिटिया, हमरे बेटवा, हमरे पतुआ होते हुए हम बिटिया खिया रहबे, हमरे तना धन भरा जा रहबे, तो मनई हमका का कहे कि हे गजब बिटिया खिया आय के रहती हैं, इनका केहू पूछता रही ना आय बाय। बच्ची हो, बड़ी बेइज्जती होई, हम तोरे खिया ना आऊ बहिनी, हम जैसे यही वैसे ठीक बाटन बिटिया, जानती हैं। कौन बेइज्जती हुए अम्मा, जैसे हम अपनी सास का सेवा करीत है, अपने सास ससुर का बनाईत है, खवाईत है, छांटी धोईत है, कपड़ा लत्ता सेवा करीत है, वैसे हम तोहरो करबै। क्या काव कहे अम्मा तू है? हाँ, है यार बिटिया, लेकिन हमें अपुआ शर्म लागत है बच्ची, हमार नाय मन कहत बा तोरे खिया आवे का। ए बच्ची, जब ना कह पाउब, हद से ज्यादा होइ जाए तो बताउब, आउ ले चली बहिनी। अबहीं हम बनाए खाए सकी थी बिटिया, अबहीं इतना ना हम लटी गए ही। चला ठीक है अम्मा, फिर ना आउबू तो तोहार मर्जी। ए अम्मा, ठीक है बिटिया, चला ठीक है अम्मा, फिर रखा तही है, रखा बिटिया, चला अपन काम वाम तुहू कइ लिया। हेलो, हाँ अम्मा, का भवा, काहे रोवत है अम्मा तू? का बताई बिटिया, तोहार भैया, तोहार भौजी, दो जने मिलके हमार त जीव मुश्किल के बाटे ए बिटिया। जानती है, एक जनी तोहार भौजाई बाटी, सारा दिन हमका नौकरवन गिनाए, सारा घर के काम बताए रही है, हे बूढ़ा यका कइ लिया, हे बूढ़ा वका कइ लिया। मजाल नहीं नवन के दिया कि हम 10 मिनट बैठ के खटिया पे आराम कइली। ये बिटिया, 4 बजे उठा बिटिया, चाय बनाऊ, नाश्ता बनाऊ, ओके बाद खाना बनाऊ, कपड़ा लत्ता वन के सारा हमही के छांटे के परत है बिटिया। अपना तो बस खाली दुइनो परानी बैठ के बेडे पे हुकुम डोलावा करत है, एका कैलाऊ, एका कैलाऊ, बस। का बताई बिटिया, हमें बहुत परेशान कइ दे बाटे, यही जान लिया। ये बच्ची, अब हमार खाए के टेमी हुए बिटिया, तो वो हमें रूखा सूखा, जूठन कूठन मिले खाए का। मजाल नहीं ना, शुद्ध खाना कहियो हम पाई जाई खाए का। जानती है बच्ची? ई का कहती है अम्मा? ये तरह तुम्हें दुख देती है भौजी? सारा दिन में का करत ही बतावा? तू इतना परेशान के बाटी जावा? बतावा, तू बुढ़ाए गए बाटू। ये तरह नावन के लाज शर्म लागती है? बुढ़ापे में तुसे कार करावती हैं, अपना पौड़ पौड़े खाती हैं। कहा तो अम्मा, हम डराई तना न भैया का न भौजिन का, जानती हैं? अब्बे हम फोन लगाई ता उनके लगे, जौन हमारी महतारी के तना मेहरारू सतावती हैं, जौन उनका हम झरियाई ता अच्छी तरह से, कौने चक्कर में बाटे दुइनो परानी। ये बिटिया, तू फोन ना करी उनके लगे, तू ये सब बाती से दूर रह तबे सही बाटू। ये बच्ची, ये हमरे घर के मामिला आए, हमरे परिवार के। तू बहिन बिटिया आयु बच्ची, तू दूर रह तबे सही रहे, जानती है बिटिया? नहीं तो ये कहिया दुइनो परानी कि महतरिया के वार से आई बाटी, हियाँ लड़ाई करे। ए अम्मा, उ तो सही नहीं आए, लेकिन एतना जे तुहें दुखा दइहें तो हम कैसे देखब? बतावा अम्मा, बतावा, वो तोहार पतोह वही, उनका फर्ज ना बनत कि तुका बनावे, खवावे, तोहार कपड़ा लत्ता धोवे, छांटे, कि वो तुसे आपन करावे सेवा? वो तोहार ना कर सकती, तो वो तुसे करा सकत ही। अरे, उनका नरकम न ठिकाना मिले, ए अम्मा, नरकम। वो सोचती हैं, जवन हम करित है, बहुत अच्छा करित है, अच्छा ना करती हैं। ई सब भगवान के यहाँ लिखा जाता है उनके। ठीक है बिटिया, हम फोन रखत ही, शायद तहार भौजी आवती हैं, जानती है बच्ची, अब सुन लेइहैं तो बहुत हमसे लड़ाई करिहैं। रखित है बिटिया। ठीक है, रखा है अम्मा फिर। अब बताई, अम्मा का तो दुख सुन के हमें बड़ी चिंता और बड़ी टेंशन होती है। हमारी अम्मा हमसे रोए रोए बिलिक बिलिक कैसे बतावती हैं। हमारी भौजी का इतना दुख ना देक चाहिए, हमारी महतारी का जितना दुख हमार भौजी हमारी अम्मा का देती हैं। जब से अपनी अम्मा के लगे से आएन, तब से अबहीं तक अपनी अम्मा से बात ना किहन। एह मेहरारू की वजह से हमारी अम्मा केतरी परेशानियाँ हैं। मुला का करी अब, कि तो मेहरारू के मुँह लखी, कि तो महतारी के मुँह लखी। बात चलत ही पहले अपनी अम्मा से बतलाब, ओके बाद ऑफिस के काम में ध्यान दियब। घर में रही तो हमेशा खोपड़िन पे लदी रहे, मजाल नहीं न कि बतलाइ ली कहूँ, बगल होई के अपने अम्मा से कौनो दुख सुख वनके। हेलो, हाँ अम्मा, ठीक ही हाँ? हाँ बेटा, हम तो ठीक है यही। तू भले है भैया? हाँ अम्मा, हमहू ठीक है। तोहार बड़ी याद आवत है अम्मा। का करी है बेटवा? का भवा अम्मा, तबीयत ना ठीक बा तोहार? अरे नाही बेटवा, तबीयत हमार ठीक ही है। ए अम्मा, तोरे आवाज से पता लागत है कि तोहार तबीयत ना ठीक है। हम बस तुरंत आवत ही तोहरे लग्गा, जानती है अम्मा। अरे डॉक्टर साहब, तनका नीक के देख के बतावा तो, हमरे अम्मा का दिक्कत परेशानी बा, तबीयत ना ठीक ही है। दिक्कत परेशानी कौनो ना, थोड़ा सर्द गरम से खांसी वांसी आवत ही है इनके, और कौनो दिक्कत परेशानी ना। हम दवाई लिख के पर्चा दे दीता, जाके स्टोर पर खरीद लिहा, ठीक है? 2-4-6 दिन ठंडा पानी, सर्दी वाला चीज नवे खइहें पीहें तबे सही रहे, ठीक है? ओतरे में ठीक हो जइहें। बस का दाल रोटी खइहें, नहीं तो कहाँ चावल वावल खाई, नहीं तो खांसी ज्यादा आई। ठीक है डॉक्टर साहब, हम अपनी अम्मा का सर्दी वाला चीज कुछ न खाए देबे। तो भाई साहब, फिर हम जात ही, कुछ दवाई लिख के दे दीता, जाके स्टोर पर खरीद लिहा। ठीक है डॉक्टर साहब, बस हम जात ही, तुरंत खरीद के लावत ही दवाई। ये अम्मा, तू चिंता ना करा, जात ही हम दवाई लेके आवत ही। अब ओके बाद अदरक के काढ़ा गरमाए दीता है, सब बढ़िया पी लेबू, खा लेबू, तोहार खांसी सेकंडों में दूर होई जे। जानती है अम्मा, तब तक लेट के आराम करा, अब हम तुरंत आवत ही स्टोर पर से। ठीक है बेटा, हम आराम करी ता लेट के, जा दवाई लेके आवा भैया। हेलो, हाँ अम्मा, ई बताओ, तोहार तबीयत खराब ही है और तू अबहीं टहल करती है? हाँ अम्मा। ये अम्मा, बस अब बहुत होइगा, पानी सर से ऊपर जात बाय, जानती है कि नाय? अब हमसे बर्दाश्त न होए, ठीक है? ए भैया, भौजी न तोहार सेवा पाती करिहें, लेकिन तू हमरे लगे चली आवा, यहीं आके हमरे साथे रहा, ठीक बा अम्मा? हम तोहार सेवा करबे। तोहार बेटा पतोह तोहार सेवा पाती कै भा, अब तू चली आओ हमरे लगे, यहीं हम ही तोहार सेवा पाती करबे, जानती है अम्मा? देखा सुमन, अब हम डिसाइड कर ले, अम्मा हुआँ अकेले घर पे न रहिहें, ठीक बाटे? अब हम जहाँ रहब, हुईं अपनी अम्मा का लइके रहब। से बाबूजी, अम्मा की जिंदगी से हमरे दूर बाटे, तब से अबहीं तक का हम अपनी अम्मा का अकेल ना छोड़े रहन। आज तोहरी जाती हमार महतारी अकेली है। अब हम डिसाइड कर ले है कि हमारी अम्मा हमरे साथे रहिहें, जान गऊ? अब हम बहुत जल्दी अपने अम्मा का हियाँ लावे वाला ही। अपने अम्मा के यहीं रखब, यहीं उनके सेवा पाती देखभाल करब अच्छी तरह से। उनका तबीयत ना ठीक रहत बुढ़ापी बेरा। ठीक है सुमन, तुहैं यह पता बा कि अम्मा दीदी के लगे ना जइहें। दीदी फैमिली से बाटी, अपने परिवार में बिजी बाटी। दीदी तो कई बार बलाई अम्मा का, लेकिन अम्मा गई ना। तो ऐसे अम्मा का हम अपने लगे अब रखब, जानती है सुमन? का कहत हा जी? तू अपनी महतारी के बलावत हा, और हम अपनी अम्मा के बलाइत है। बतावा, हमार भैया भौजी हमरे अम्मा के साथे बहुत गलत करत बाटे, तो ऐसे हम अपने अम्मा का अपने लगे बलाइत है, हमके सेवा करे के। ठीक बाटे? अपने छोटे घरे में हम कैसे दोनों जनी के रखब? हमरे बस के नाई ना। हम अपनी अम्मा के बलाइत है, हम अपनी अम्मा के सेवा करबे बस। अपनी महतारी का रोक दिया, जहाँ बाटी चुपाई मारे वहीं बैठी रहे। ठीक बाटे? लेकिन सुमन, तोरे अम्मा के साथे तोहार भैया हैं, तोहार भौजी हैं, सब केहू बा उनके घरे, उनके सेवा नाई होती है का? अपनी महतारी के हियाँ बलावती है। जी, जानता है, जब आज हमारी महतारी सेवा हुअत हुअत, त का करे के हम हियाँ बलाइत? हमार भैया, हमार भौजी मिलके दू जने बहुत दुख दियत हैं हमारी अम्मा का। सारा घर के काम उन्हें करावत हैं, खाना तहत उन्हें बनवावत हैं, कपड़ा लत्ता तहत उन्हें छटावत हैं हमार भौजी आपन। हमार अम्मा बहुत परेशानी है, बीमारी है, तबीयत अलग से खराबी है। ऐसे अपने अम्मा के हम अपने लगे बलावत ही। जाने, तो पता है, काल हम गए रहन घर पे, उनका दुइ जने के समझावे, लेकिन वे दुइ जने मिले ना भैया भौजी हमें, नहीं तो नीके के बनाए के आई तो। अरे यार सुमन, तोहार भैया भौजी तो तोरे अम्मा के साथे बहुत गलत करत बाटे, यस नाय करे के रहा उनका, जानती है सुमन। लेकिन चिंता न करा सुमन, सब ठीक होई जे, जानती है। हे अम्मा, अंदर चला, चिंता न कियो, टेंशन न लियो कौनो चीज के, जानती है अम्मा। ई बतावा तू हमका कि हम तुसे मना कह रहे हैं ना कि तू आपन महतारी हमरे लगे ना लइके आयो ना। तुहें का जरूरत रही अपनी महतारी के हमरे लगे लावे के, बताओ? जौन तू लइके चला आयो, रोके के बावजूद हमरे। कहा तू एक दाईं कही, कहा तू हजार दाईं कही, हमसे तोरी महतारी के सेवा ना हो पाई, और ना तोरी महतारी के सेवा हम करब, समझा कि नाय? जौन लइके चला आवा बाटे, तू ही उनके सेवा किहा। के चला आवा बाटे, केतनी खर्चा बा, ओका हम ही जानता ही। ऊपर से इनके खाए के, पिए के, दवाई के, हर एक चीज के खर्चे बा। चली उनके सेवा करी। और कहा मान्या, तो चुप्पे जहाँ से लइके आवा बाटे, वहीं ले जाके उनका छोड़ आया बस। समझ गया कि नाय? हाँ, हाँ बिटिया, दामाद जी हमका जहाँ से लावा बाटे, हम वहीं चली जाब। हम तोरे लगे रहे नहीं आई ही। जानती है बिटिया, वो तो हम तोहार चाल चलन अनजादे हैं कि तू कौने रंग के बाटू। अरे अम्मा तू? हाँ, हाँ बिटिया हम ही। ई बतावा सुमन बिटिया, हम तुहे ये संस्कार दई के पठाए ही? आए बच्ची। अरे बिटिया, कवन तू अपनी भौजाई से अलग बाटू? जैसे तोहार भौजाई हमरे सथवा की, उहे करमवा तुहू अपनी ससुरिया सथवा करती है। बतावा बिटिया, जब तू अपने सास के सेवा नाय करू, तो हमार सेवा करबू? अरे जैसे तू अपने सास के गत करती है, वैसे तोहार भौजाई हमार गत करती है। कवन दिक्कत यह है हमार? हम तो सोचत रहन कि सबके पतुआ का एक जैसा हुआ थी, मुला हमार तो सोचिए गलत रही है बिटिया। आज जान गए कि हमारन पतोहिया नाय, सबके पतोहिया। आज हमार बिटिया हियाँ के पतोह बनी, तो इहो वैसे नहीं करी। जैसे हमार पतोहिया हमार गतिया करती है, वैसे सबके पतोहिए सबके गतिया करती हैं। जानती है बिटिया? भला हुआ कि हम दामाद ना, दामाद के रूप में बेटवा पाए ही। जितना हमार दामाद हमार ख्याल रखत है, उतना हमार बेटवा का हमार ख्याल रखी? हमार दामाद जनते हुआ हमरे बेटवा पतोह समझाइस, ओके बाद कहे, "चला सासू माँ, अपनी बिटिया के सहूर देखा कि जवन तोहार बिटिया इतना संस्कार दई के पठाए रहू, आज हमारी महतारी के साथे कैसे करती है।" अउ बात सही निकसी, ये बिटिया, हम ना जानन कि तू ऐसे करत होबू समधिन के साथे हमरे। भगवान ऐसे बेटवा सबका दिए, हम तो कही थी। हमार बेटवा पतोह मान गए होते कि हम अपनी महतारी सेवा करबे, अपने लगे रखब, तो आज हमार दामाद हियाँ हमका लइके ना आवत, वहीं छोड़ के आवत। जब वो दुइयने ना माने, तो दामाद हमार हमका अपने साथे लइके आवा बाय। जानती है बिटिया, बेटवा मिले तो हमरे दामादे के जैसा मिले कि सास और महतारी का एक तसमान जानत है। आ तू बिटिया, तू जो अपने सास के सेवा ना कर पाऊ, तो महतारी करबू? आज एक बात हमार कान खोल के सुन लिहू, जानती है बिटिया, पति के महतारी जवन हुआ थी, वो नौकरानी ना हुआ थी, वो माइन हुआ थी। सास के रूप में महतारी पाए बाटू, नौकरानी ना बनाए उनका राखियो। जैसे सुनी हमरे बारे में हमार दुखा, तोरे चिंता गई अलीस बिटिया, वैसे दामादो जी, इनकी महतारी तो इतना सतावत ही, इतना दिख बीमार रहा थी, इनका अपनी महतारी की चिंता ना है ना। तो ये बिटिया, अपन अपन महतारी सबका प्यारी हुआ थी, जानती है बच्ची। ए जी, हमें माफ कर दिया, आज हम अपने किए पे बहुत पछतावा बाय हमें, हम बहुत पछताइत है। तोरी महतारी साथे तना तना हम दुख देहन सासू माँ का अपने। आज हमार महतारी हमरे लगे ना आई होते, आई हमार तू काला चिट्ठा ना खोले होते, तब आज हमारी आँख ना खुलत। जानता है, हम तो भूल गए रहन, लेकिन आज हमें एहसास हुअत बा कि जैसे हमार माई, वैसे तोहरी माई यही। जैसे हमें अपनी माई का बहुत फिकर गणिये बाय, वैसे तोहरी माई का तुहू फिकर गणिये बाय। जानता है जी, हम ई जौन भाड़ा पे घर लइके रहत ही, अब हम हियाँ ना रहबे। हम अपनी अम्मो के, अपनी सास के, दू जनी के सेवा करबे। जानता है जी, हमें लइके चला हमरी सासू माँ के लगे। हे अम्मा, हमें माफ कर दे, हमसे बहुत बड़ी गलती हो गई अम्मा। आज के बाद इस गलती कब्बो न करबे। हमें सासू माँ के लगे लइके चला अब। ये अम्मा, हमें माफ कर दे, हमसे बहुत अच्छे से अपनी गलती का एहसास भा बा अम्मा। अब हम तोहरो अपनी अम्मा के दू जनी के सेवा करबे, अब अच्छी तरह से दू जनी के रखब। जानती है अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती हो गई, जाने अनजाने में हम ना समझ पाए। ये पतो, सवेरे के भूला मनई शाम के घरे आइ जाए तो का भूला बनाए कहते। जानती है दुल्हन, जतरिन जल्दी अपनी गलती के तुम्हें एहसास हो गया, ओतरिन जल्दी तुहें बहुत बढ़िया बा। ए पतोहू, तोहार जगह पतोहू हमरे पैर मा नाय ना, हमरे दिल मा बाय। तुहें तो अपने दिल से हम प्यार करी थी। ए दुलहिन, भले तू हमें अपन नौकरानी समझत रहू, लेकिन तुहें हम अपन बिटिया मानेने। सब दिन पतोहू जैसे हमरे एक बिटिया, वैसे तुहू हमार बिटिया रहू। हम तो तुहरे पतोह बिटिया कौनो फर्क ही नाय जानन कि हमार तू पतोह हो, तुका तो हम अपनी बिटिया की नाईं प्यार केहन, मानन जानन। ए अम्मा, तू अपन बिटिया हमें समझू, लेकिन हमहीं बहुत बड़ी गलती केहन। हम तो बहुत बड़ी अभागन अही कि जौन हम तुहें अपन नौकरानी बनाए लेहन। आज के बाद ऐस गलती हम कब्बो न करब अम्मा, हमें माफ कइ दे अम्मा। हे बहिनी हरा, भैया हरा, तुहू सबही ई बात हमेशा ध्यान रखत जाऊ कि सास नौकरानी ना, महतारी अही। जैसे आपन महतारी, वैसे सासू महतारी अही। जवन गलती हम कइ डारेन, ई गलती तोरे सबही न करत जाऊ बहिनी हरो। नाहीं तो बहिनी हरो, जैसे सास के गत हम करब, वैसे कहूँ न कहूँ हमरी महतारी का गत होए, और फिर कबो न कबो हमहू तो केहू सास बनब। तो ए बहिनी हरो, सास के सबही मान किहू, सम्मान किहू, लेकिन कबो गत न किहू। सास एक माँ के समान होत ही, और माँ एक घर के जाना सदस्य ही। बिना महतारी के घर सूना लागत है। आज तो हमें अपने घरे में रौनक जनाती है, जब से हमें समझ में आवा। अगर ये हमार वीडियो आप सबका पसंद आवा होए तो वीडियो का लाइक कर लीजिए, चैनल का सब्सक्राइब कर लीजिए। फिर मिलब कोनो अगली नई कहानी के साथ। तब तक के लिए भैया बहिनी हरा, राम राम।